हे, आ चली बे घरे। घरे वरे ना जाब, झउआ भे काम बताइए बहन हमका। अबे चल घरे तो बताई। नहीं यार, ना जाब बहन, केहू कहे भैंसी के पानी पियावा, केहू कहे भैंस लगावा, केहू कहे जा भूसा लावा, ई झउआ भे काम हम करब वरब ना। चलबे कि नाहीं? ना चलब यार, घरे से उबियाए गई, हम जाते ही परदेस, अब कमाब धमाब। अबे साले, तेरे खातिर रिश्ता आवा है। रिश्ता आवा है? हाँ। तो पहले ना बता पाया, हाँ? नमस्ते भैया। नमस्ते। एक ठी बड़के भैया काम रहन। बिना पैसा के कौनो काम करित ना हम। सुल्तानपुर के इतना बड़ा गुंडा ही, जा पूछ ला, पूरा नाम हमार। हाँ, वो तो हम जानत ही, लेकिन हम आपका पैसा दे देब। पैसा हम 5000 रुपया लेब तो काम करब तोहार। हाँ, तो हम दे देब 5000 ना। 5000 दे देहा, काम बतावा। काम ई बाटे ना, हमका 20,000 रुपया चाही। एमा हमार कौन फायदा होई बे? काहे ना फायदा हो, तोका 5000 रुपया दे तो ही हम काम करे। चूतिया बना दे। ए, ससुर कुछ काम करे के बस के ना, ना गुंडी बनी है। कहो भैया, सुल्तानपुर जाए के रहा, ओकर रास्ता बता देते कि जौन हुआ का होते खुर्शीद क्लब में मेलवा लागत है ना, बेटौना वहाँ मेला देखाइए भाई। चाचा, चाचा, ए चाचा, सुल्तानपुर वाला रास्ता बता दे चाचा, हमको मेला देखे जाए का, जाए के सब पड़ता है ना, होती हमारी ना होता ही मोर चाचा, बता दे चाचा। हट साले, हमका रोज हो आए लौंडे कौन अच्छा लगते हैं? ए बेटवा, हंस के बतावा तनी चाचा का। चाचा, चाचा, वहीं जौन सुल्तानपुर में मेलवा लागत ना, वहीं देखे जाकर ना रहिए, बता दे चाचा, जेके से तो पड़ता ही ना हुआ मत यहाँ, बस खाली हम ही ना जा। अरे, ई लौंडा ई मेला देखे ना जाता, ई आशिकी के भूत सवार भा एकरे ऊपर। अरे, तो लौंडा एकदम बाप के ऊपर का बा। तोका सुल्तानपुर के रास्ता बताई दी? हाँ भैया। अइसन चला जाए चेन्नई, हाँ। चेन्नई से चला जाए दिल्ली, हाँ। दिल्ली से अहमदाबाद, हाँ। अहमदाबाद से सूरत, हाँ। सूरत से फिर अहमदाबाद, हाँ। फिर हुआं चला आया उत्तर प्रदेश, हाँ। उत्तर प्रदेश में बस पकड़्या, हाँ। और चला आया सुल्तानपुर, वही मेला लागत है। अरे भैया, इस तो बहुत पैसा खर्चा हुई है यार। तो पैसा तो खर्चा हो जाए, तो अपने बाबू के कहते 10 रुपये दिए, शॉर्टकट बता दी। बाबू, 10 रुपये दे, कहा था शॉर्टकट बता दिए। अबे पहुँच जाओ, जे लौंडिया पहुँच गए हुए। साले, ले 20 रुपये ले, बताओ जल्दी। सुल्तानपुर या ऐसन बगली जा, ऐसन बगलिया मुड़ जाए, वह दिखाता सुल्तानपुर। चला बेटा, जाए तो 20 रुपये बता दे रस्तवा, जल्दी पहुँच जाओ। बहुत जल्दी पहुँच जाओ। कहो संजय बेटवा। हाँ बाबू। मारता तो हमार नाक कटा दिए थो लाल। जिधर देखा उधर फलाने के लौंडा बह गवा एकदम। का करे चाहत हो तू यार? बाबू, हम ई सब कुछ ना कही बाबू। फिर का सुनीता है हम चारों तरफ? का जानी बाबू, तो के बता दे, इतना बड़ा हो गया ना, 18 साल के, आज तक हमार कतो कोनो गलती सुने आ? चारों तरफ चला जा, का जानी का हमका बदनाम करे लगा, पड़ोसी से पूछे बाबू, हमका बदनाम करता है। शांत हो जा बेटवा, शांत हो जा। हटा बाबू, फोन आवता है। हेलो, हेलो, अबे तेज बोल, आवाज ना होती है साले, सिम बदल पहले अपे। बाबू का जानी कौन मोबाइल है, आवाजिए ना आवत। तो गाइस, कैसी लगी वीडियो, लाइक कमेंट करके ज़रूर बताना और वीडियो को शेयर करना अपने दोस्तों के पास और ये ज़रूर बताना वीडियो कहाँ से देख रहे हो और संजय यादव कॉमेडी चैनल को सब्सक्राइब करो। मिलते हैं किसी और वीडियो में। Bye bye, Tata.